हाँ मैडम जी। ई कौन स्कीम लेके आइ गए बेटे, आए तू हमार सबके घर बर्बाद करे? अच्छा, कहते बेटवा। का? जैसे हमरे सब बुढ़ापा वाला रजिस्ट्रेशन होइ जाए। अरे यार काका, ई किस तरह पिछुआ है? बाबू भलमनसी इतने में है, रजिस्ट्रेशन होए ना तो हाँ ठीक है, हमका गाँव देश समाज में रहे का है? तो तोहरो न होए फिर। हाँ, हम न करब, चला ऐसे करा, घरे चला। ए भाई, 2000 रुपया। कौन 2000 रुपया साहेब? सुनो, सुनो, सुनो गांव वाले, आप सभी के लिए ठंडी में बम्पर ऑफर। जी हाँ, हम और हमारी कंपनी बढ़ती ठंडी को देखते हुए लेके आई है आप सभी के लिए स्पेशल ऑफर। जी हाँ, आप लोगों ने अभी तक लोन पे फोन सुना होगा, लोन पे गाड़ी सुनी होगी, लेकिन हम और हमारी कंपनी लेके आई है आप सभी के लिए लोन पे मेहरारू। जी हाँ, आप लोगों ने सही सुना, लोन पे मेहरारू। आप लोग आधार कार्ड लेके आइए और रजिस्ट्रेशन करवाइए। अरे साला, ई तो बहुत बढ़िया जुगाड़ लइके आइस ठंडी में। हम फालतूए रजाई खरीद के लइके आए बाटे। कुछ न लागे, केवल आधार कार्डे लागे। चली हमहू आपन जुगाड़ लगाई। ये भाई पता ना कौन चला गवा सरवा। अब का बताई, हमका लागत हमार जुगाड़े न होइ पाए। हम सोचे रहे लोन पे मेहरारू लइ लेब, तो अब की ठंडी आराम से कट जाए, न हींग लागे, न फिटकिरी। कहे भैया। का बा हो? ओका देख्या का यार, जौन चिल्लात की जात रहन लोन पे मेहरारू? वाह, हम तो गवा है। कहो? हाँ। रुका भैया। का बा? जा तो तुहूँ रजिस्ट्रेशन वो करावे का लोन पे मेहरारू? हाँ यार भैया, हम कहे यार एक कराए ले, मिल जाते यार, ठंडी बढ़िया से कट जाते। नहीं यार, जानता ठंडिया में उठ के ना काम काज करा ना होत हमसे। भैया मऊ लिया चलता यार, हमरो करवा देता। जानता हमारे बाबू पता ना शादी उदी करा कि ना, अब की ठंडी हमरो कट जाए। अरे चलता ना राजू, आधार कार्ड तो लागे का है ओमा। बस आधार कार्ड? और का? अरे यार, आधार कार्ड तो हम लीने ही। आवा चली। आ चला। हम और हमारी कंपनी लेके आ गई है आप लोगों के लिए लोन पे मेहरारू। हाँ, रजिस्ट्रेशन करवाइए। हे, हियाँ आवा तो। हाँ मैडम जी। ई कौन स्कीम लेके आइ गए बेटे, आए तू हमार सबके घर बर्बाद करे? अरे मैडम जी, हम आपका घर बर्बाद करने नहीं आए हैं। तो फिर का स्कीम लेके आए बाटे? ई लोन पे मेहरारू कैसे बेचत बाटे तू? नहीं, बेच नहीं रहे हैं, हम रजिस्ट्रेशन करवा रहे हैं। अच्छा, मार के निकल जा, नहीं तो हाथ गोड़ ना तोड़ के बैठा देब, तो इहो जान ले हा। अरे मैडम जी, आप गलत समझ रही हैं। आप गलत समझत ही हैं। हमार सबके मनसेधू सीधा साधा बाटे, हम बहला फुसला के ले जा तू रजिस्ट्रेशन करवाए दे, हैं? मुड़े भात धइ के हम सब रोई बैठ के। अरे नहीं मैडम जी, ये स्कीम रंडुओं के लिए है। चाहे जेकरे लिए हो, चुप मार के गाँव से निकल जा बस। नहीं ठिकाए ना, इहो जाला, दो चार ठे मेहरारू बुलाओ तो खुनवा देब हम। नहीं, नहीं, हम जा रहे हैं। चला जा, लखा जिन हियाँ। भाड़ में जाए, ऐसा ना करी। अबहिन हम जात ही, रजिस्टर पजिस्टर सब जमा कइ देब, कहि देब साहेब ऐसा है, हम अब काम ना कइ पाउब, हमका अपने काने के पर्दा थोड़ी खराब करावे के है, हैं? ये सब के मेहरारू परी बाटी। ए बेटवा, है का बात, क्या बहुत बरबरात था, कौनो परेशानी है का? अरे काका, परेशानी का है? है ही गौना मगर है जौन आ एक ठंडी की स्कीम लइके। ठंडी की स्कीम? हाँ, हम जौन आ लोन पे मेहरारू देई थे ठंडी में, रजिस्ट्रेशन करी थे। ई बेटवा तो हम पहली बार सुनत है लोन पे मेहरारू वाला। अरे तू पहली बार सुनता, हर साल स्कीम हम चलाई थे, लेकिन गा रहे हैं एक मेहरारू बोलाए कि मारिस कनवा भन्न से। अब काने भन्न से तो मार दी, मेहरारू नहीं कुछ बोले ना है। अच्छा, कहते बेटवा। का? जैसे हमरे सब बुढ़ापा वाला रजिस्ट्रेशन होइ जाए। अरे काका, बुढ़ापा तुहूँ से जपल रहतन, खटिया पर रहतन, उनहू के रजिस्ट्रेशन कइ देई थे। सही से बेटवा? हाँ, हाँ, सब हमरे पास सब जोड़ तोड़ है, समझता है कि ना? जे जैसे रहा तो हिसाब से ओकर जोड़ भिड़ावा जात। तब तो बेटवा आपन एड्रेसवा बता देता, कहाँ कैंपो लगाए है रजिस्ट्रेशन वाला? अरे काका, रजिस्ट्रेशन कैंप तोहरे ही सगरवा पा। अच्छा, हुआ? हाँ, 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 वही होता है, समझता है कि ना? का का लागे बेटवा, बताओ, हम लेता ही। का बुढ़ापा आदमी है, अगर हमरो रजिस्ट्रेशन होइ जाए ना, मेहरारू मिल जाए, ठंडी के जुगाड़ हमरो होइ जाए। हाँ, हाँ, समझत ही, इतना बिलबिला जिन। ओहमा जानता है, एक ही आधार कार्ड लागे, ओकरे बाद 2000 रुपया। 2000 रुपया? हाँ, देखो, रजिस्ट्रेशन करवाई, उ 2000 रुपया लागे। कौनो दिक्कत ना बेटवा, बोकड़ी बेच के हम रखे ही 5000। अरे 5000 ना चाही हमका, दुइये चाही। हाँ, दुई हम लेके आउब। हाँ, चला ठीक है। और जे केहू हो यहाँ पे बताए दे इर्द गिर्द में, जानता है कि नाहीं? अब हम ए बिना गाँव तोहरे जाब ना, तोहरे गाँव मेहररुआ राज हमका लागत है। नाहीं, हम बुढ़ापा उढ़ापा के बताए देब, लेकिन मेहररुआ अजुए मिल जाए का बेटवा? नहीं, आज ना, आज रजिस्ट्रेशन करउब्या, मान के चला 2 दिन बाद तोहका से का बोलवावा जाए, फिर ओकरे बाद मेहरारू बांटा जाए। चला ठीक है बेटवा, जैसे इतना वैसे इंतजार करता है, वैसे 2 दिन और कर ले। हाँ, हाँ, कौनो बात ना है ना। चला ठीक है, चलता ही। ए बेटी, अपने जीजा के देखू? हाँ दीदी, देखे तो हम, गए ना आधार कार्ड लेके। का? आधार कार्ड लेके। हे भगवान, गए ना हमार सवत लावा। ए, आज लौट के आते इनका हम बताए, इनके हाथ गोड़ न तोड़ के समकियाए देब हम। पैसे से निकलो के बात करत रहने। पैसा निकलो है ना, गा बाटे ना, आधार कार्ड से गा बाटे, लोन वाली मेहरारू लावा है। अरे भगवान, जा दीदी, देखा तब तो, नहीं फिर। कहाँ जाई देखे, रात लौट के आइए तो घर तो इनका हम बताओ। अरे हे लौटी, कहाँ जाते तुम दोनों मुँह है? कुछ ना बाबू, या नहीं कम्मा जौन आटे ना, आरा मशीन जब सीरो पाटी चिराया, उहे ले आवे जाते। ससुर के नाती जौन इनके अम्मा कहिए उहे तू करू है, आपन काम जिन किहू। करे, आरा मशीन ते मुँह बा, कहाँ मुँह जाती है? अरे यार बाबू, जा तो मंथरा काकी खिए ठेलिया मांगे। चला ठीक है, जा। हाँ, बाबू ऐसे तू कहाँ जाता है? अरे बेटवा, हम जात रहे पेंशन निकलवावे ना आए बा। चला ठीक है, पर बाबू जनसेवा सुविधा केंद्रवा हेमू ना, या हेमू है। अरे बेटवा, हमका साउंड न बता, हम हेम जात है। नाही, मुड़े ही हम धचा के। अरे यार बेटवा, तू अच्छा जहाँ जाता जा, हमका जाए दे। चल बैठल जा बाबू। अच्छा बाबा, हूँ ना गए। अबे, हमरे अम्मा कहाँ दे सीरो पाटी चिरावे का? अरे ससुर के नाती झूठ बोले है, नहीं तो बाबू हमरे जान जाते न, अबे थोड़ी देते रजिस्ट्रेशन करावे ने। अच्छा। अब जल्दी जल्दी चला ना, हुआँ भीड़ लग जाए ना तो घंटा ही लग जाए आपकी। ये बे रुक। का बाप? यार हम तो जौन आटे आधार कार्ड के हिसाब से नाबालिग ही यार। चला साले हुआँ भूत पाती देख कौनो जुगाड़ लगाए कराए देब तोहका। हाँ यार, कराए दे जरूर यार। हाँ, चलबे तब कि यही खड़ा रहबे तब हो जाए। चला। हाँ भैया, एजिया कितना है? का 80 साल? भैया, हमरे खिया 60 साल से ऊपर वाले के रजिस्ट्रेशन ना होत। जैसे भैया सरकार जौन आटे लाइसेंस बनब बंद कर दे 60 साल के बाद, वैसे हाँ रजिस्ट्रेशन बंद है भाई। ठीक है, रखा भाई। बतावला, एक से एक आदमी परा है। ए भैया रुका, अरे यार तू छोट है, पहले हमारे हो जाए दे तो तोहार करावत ही हम आराम से। तो छोट है, पहले हमहिन के करे दे। अरे का तै ढेर उछला ना, ठीक है? अरे यार भाई मेरे एक जने करावा यार, चाहे जे करावा यार। हाँ ले साहब, हमारे हाँ, ले साहब। अरे यार भैया, कहा तै आए यही दोनों जने साथे, पहले आगे पीछे कराए लेवा जाता है, फिर चले हो साथे। पहले लाइन से खड़ा हुआ हम। लाइन से ना बता। अरे यार, काहे झगड़ा करता है यार तुझसे? अरे शांत रहा, बता देता है। साहब, इनका समझाए ले, जब इनका साथे लिया है कि आई, कह दे पीछे हो जाए। लाइन में आगे हुआ है, जेते हम चाहब ओके होए, पहले ही खोए। जा, हम कराउबे नहीं करब साहब, फिर गाँव का एको मनई नहीं आवे। अरे हाँ, जी ना आवे, जा, जा, कौनो बात नहीं ना, दिमाग खराब करे, जाते ना। हाँ साहब, हम करा तू जल्दी। साहेब हो। साहेब, अबे करा। ए, झगड़ा न करना, प्रशासन बुलाए ले। प्रशासन के मारा गोली, पहले इनका आधार कार्ड चेक करे, इनका उम्र कम है 18 साल में 2 महीना। ले ले, अब करावा रजिस्ट्रेशन। का हो? मतलब यार, एज नाई भैया, रजिस्ट्रेशन करावे चला आया है यार तू। अरे साहब, कह देते हैं यार। देखा, कह तो दे, पैसा ज्यादा लागे। पैसो लागे? और का? 2000 रुपया सुने ना रहा का? हम तो एका ना सुने, हम सुने रहे जो ना आधार कार्ड लागत है बस। अरे यार, का बताई भैया, पूरे गांव में हमका चिल्लात चिल्लात हमार गटई बैठ गए, और तोहका से एक सुनाबे ना बे, मतलब काम का चीज अपने लेके चला आया और पैसा ना लेके आया। कह दे साहब, दे देता ही। ना, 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 रजिस्ट्रेशन ना हो। 1500 में? 1500 में ना हो पाए, हमार खुराकी न बन पाए। एक काम करा, जा तू। 200 और ले ले साहब, कह दे। ए यार, ओवर एज ना, मतलब एज ना है भाई, बात है यार, कैसे कह दिए? एक काम करा, लेके जा यार, तू जा, हटा। ना कर पाए। ना हो पाए। जा, जा। तोका बताओ ते। और लबलबा, आवा, बाबा जी ठुल्लू ले जे। ए भाई, ये रजिस्ट्रेशन करावे आए। ले साहेब। कहत ही? हाँ। यार, गुंडा उंडा है का? अरे कुछ ना है साहेब, आप बेफिक्र होइके बैठा हैं। अरे हे भैया, कहिस तोका देखत ही, रुका। अरे यार साहेब, फालतू परेशान है। अगर अइहैं ना, ऐसा मनई के ही कखरिया के तीरे दाब देब ना, छल्ल से मूत मर गई। चला, कौनो बात ना ना भैया। एक काम करे साहेब। कहो, नौना हमा क्लियर ना ना, का नौना लिखी? अरे यार, चोन्हर वर्मा। चोन्हर वर्मा। हाँ साहेब, हमार बतिया सुने। हाँ, बतावा। रजिस्ट्रेशनवा करत की ना, ठीक ठाक रजिस्ट्रेशन करा, जोड़ी मिलाए के, जैसे हम एकदम गोरा चिट्टा हैंडसम लड़का ही, वैसे एकदम गोरी चिट्टी लड़कियो रहे। हाँ, हाँ, ठीक है, पहले पूरा डिटेलवा तो लिखावा यार। हाँ, लिखा साहेब, चोन्हर वर्मा। सन ऑफ? झगरू वर्मा। झगरू वर्मा। हाँ। गाँव? गाँव लिख लिया, डीह पुरवा। डीह पुरवा, चला ठीक है। उमर तोहार कितना है? अरे, कम वाली बताई? अरे यार, कम वाली का, ज्यादा वाली का है? तोरे पास चार आधार कार्ड है का? अरे नाही यार साहेब, हमारे कहे के मतलब, अगर 18 साल के बाद बताई कि 18 साल के पहले? हाँ, 18 साल के बाद बतावा। हाँ, तो रियल उमर 24 साल बा। 24 वर्ष। हाँ। भैया, 24 वर्ष वाली जौन मेहरारू बाटे, ओकर रजिस्ट्रेशन होइ चुका बा। आपके अगर जोड़ी भिड़े, तो ओकर एज है 32 साल। ए साहब, आधार कार्ड लाओ, बताई। काहे भैया? अरे साहेब, जौन आटे, जैसे जौन आटे 32 साल वाली से मिलाया, वैसे जौन आटे 20 साल वाली से ना मिलाए पावत है। अरे यार, पागल भया का तू? केथक पागल भए, बतावा। भैया, 20 साल वाली 20 साल वाले के साथे रजिस्ट्रेशन होए ना यार। अरे, तो हम दुई लड़के के माई से बियाह ना करब, बतावा साहब। अरे यार भैया, का बताई अब तो काम। चला ठीक है, भिड़ावत है, अगर भिड़ जे ठीक है यार। हाँ। तनी ऐसे सामने ही खड़ा हुआ। अरे साहेब। शकल मान के चला चोन्हियारी जैसी। साहेब, वो बेइज्जती ना करें, बता देता ही हम। ए भैया, हमका डिटेलवा जैसे भरे क्या भरे दिया, ए बिना कि जैसे यहाँ वैसे भरब, ना बाद में फेल हो जाए, फिर हमका जिन कहे। भरा। लंबाई 5 फुट। 5 फुट 6 इंच। 5 फुट 6 इंच। हाँ। मोटाई? मोटाई लगभग 75 किलो वजन है। अच्छा, 75 किलो वजन है। ये बता भैया, विकलांग उकलांग तो ना यहाँ? पागल आ का साहेब, अगर दौड़ाए दे ना तो आर्मी के रेस निकाल दी। अच्छा, अरे बस बस भैया बस, ठीक है, मतलब फिट है तू। अब साहेब। पढ़ाई कितना करे है? अरे साहेब, पूछा जिन, अठवाँ फेल। अठवीं फेल? ऐसे बताओ ता जैसे यार तू पूरा डिग्री हासिल कर ले हो। अरे साहेब, आज के लौंडन का ना अठवाँ पास हो जाए, ये बहुत बड़ी बात क्या है, जौन जुग जमाना चलता है। ठीक है, ले, अब ही साइन वाइन करा। साइन तबे करब साहेब, जब लड़की के फोटो देखब तब। अरे यार काका, ई किस तरह पिछुआ रहे? खत्म। अरे तो हियाँ का करता हियाँ? अरे बाबू, अरे सीरो पाटी चिरावे। ससुर के नाते हियाँ सीरो पाटी चिरी जात है, आरा मशीन पे चिरी जात है। हाँ तो बाबू, हियाँ पैसा ना निकलत, जनसेवक सुविधा केंद्र पे निकलत है। अरे यार, ए भाई यार, सीरो पाटी ना चिरावा यार, हनी तो रजिस्ट्रेशन करावा यार, हम लोग पे मेहरारू वाली। अब कहो काका, अबे रस्तों में जौन आटा मिला रहा, क्या हम आधार कार्ड लेके आवते भैया, बुढ़िया उढ़िया की व्यवस्था हो जाए कि ना? हाँ? का यार बाबू, तू एकदम पगलाई गया है का? ता दिमाग उमाग खिसक गया है? बता, बता, 70 साल का हो गया है, तोका जौन आटे हमरे ताई सौतेली अम्मा लावता है। कौन था बाप है? हाँ यार साहेब। अरे यार, का बताई, मतलब बापो पूतो दोनों जने लोग के मेहरारू के चक्कर में पड़ गया है। का करी साहेब, ऐसे स्कीमिये निकाल दे है यार। अरे साले, हमको बतावत क्या? तोहार बियाह न कराओ, का जौन चली आए बाटू, तू हियाँ लोन के मेहरारू ले आए? का? अरे, जौन हमार पूरा जौन सब तोका पढ़ाई लिखाई सब पानी फेर देत क्या? पानी ना फेर देत ही बाबू, इतनी तेज ठंडी पड़ती है, बता लाग तोरे ठंडी लाग गया, वही ठंडी में निपुर गया, अब के रहे रंग पे। अरे यार, हे भैया, आप आधार कार्ड पकड़, काका के रजिस्ट्रेशन करी यार। अरे यही बिना तो आए बाटे, जौन जान हमें ठंडी ना लागे ठंडी में। बचा रहे तो बियाह कराओ बिना। बाबू, काहे जो नाटक गाँव देश में हमार निकुरा कटवावे लगा है, सब का कहिए बतावा, फलाना बुढ़ाए चाहे मेहरारू लाए बा। साहेब रजिस्ट्रेशन करे जी, नहीं ठिकाए ना बताई देता। अरे नाम है झगरू यार, काहे ना होए? अरे यार साहेब समझा करा, अब देख ले, अब ये जगह तोरे बाबू होतन का तू उनका रजिस्ट्रेशन कर दूसर मेहरारू लावे देते? हाँ, बात तो सही कहता काका, रजिस्ट्रेशन ना हो पाए। अरे नहीं, नहीं बेटवा, कइ देते जानता है। अरे का वो नहीं बेटवा, कइ देता। बाबू तू सुधर जा, बता देता है। ए भैया! अपने आदत से बाज ना आवत है। सिर्फ जानता है बेटवा, हमार चेहरवा बुढ़ान बा। अरे ना बुढ़ान है। का तेरी कुकुरे की? अरे भैया, डाँटा जिन, वो कुकुरवा रजिस्ट्रेशन करावे आए हो तो। अरे यार काका, हियाँ कुकुरे बिलारी के रजिस्ट्रेशन नाहीं होता है, समझता है कि नहीं? चला ठीक है बेटवा, कइ देते हम, अब फोटो ये दिखाई दे। बाबू भलमनसी इतने में है, रजिस्ट्रेशन होए ना तो हाँ ठीक है, हमका गाँव देश समाज में रहे का है? तो तोहरो न होए फिर। हाँ, हम न करब, चला ऐसे करा, घरे चला। ए भैया, 2000 रुपया। कौन 2000 रुपया साहेब? कैंसिल कर देता है भाई। हाँ, कैंसिल कर दिया। बताओ, सब बाप रहिए, जो ना बेटवा घर बसे। हाँ, तो बेटवा, हम ढाई देब, कुछ देर बाद आओ तो यहाँ। हाँ, हाँ, ठीक है। का कनवा में घुसुर घुसुर करे? अरे, वह कहा था भैया, गलती होई गई, लौंडो आई के शर्माई गए, जा। चला।